ले अइहीं कोयर, वैसे नाई देइहीं बड़ा बड़ा, का करे गाय खाई? हे अम्मा। का? कहत ही काऊ बनाई खाना? बनाई न आवा, कुल भाजी तरकारी कुल धरा बाटई। आज निमोना बनाई दी क्या? हाँ, निमोना बनउतू, खूबे कोहड़ौरी ओहड़ौरी डाल दी। हाँ, काहे के कि ना दीदी उदियो सझवा कहत रहिन। अच्छे। कहे मटरिया खड़ई नाय हो, वैसे बढ़िया पीस के नाय हो तो नगर लगतई। हाँ, निमोना बढ़िया लागत। दुनो जनी का अच्छा लागत है। हाँ, हाँ। त आज उनकर फेवरेट बनाई दी। हाँ, चला ठीक बाटे, जा निमोना बनाई दे, भात बनाई दे, रोटी पोई दी हो। हाँ, अपन अम्मा खाई वो ले। कहत ही बहरवा चूल्हवा बार के बनाई दी क्या? नहीं, चूल्हवा पर बनउबू। इतना रुपया पैसा बेटवा कमात का हुए कुली? हाँ, अम्मा सही कहत हूँ। हाँ। जात ही तब झट्ट से बनाई देब और चट्टे रोटी सेक देब। तब गैसिये पे बनवा करत हूँ। हाँ। हाँ, उन्हन जब बनवाई उनवाई कभऊ काल के ना, तो उन्हन के कहि देवा कि उ चूल्हा बार देवा। नहीं, जाए देबू अम्मा, अब ननद हईन है। ननद हईन तब का भय? का भवा? हाँ, अपने घरे उन्हन बनवत ही ने, अउ तू नाई बनाए हऊ, तो अपन भले नाई बनाए है, लेकिन यही तो सीख ले है। हारे गाढ़े जब कबहू बनवे के पड़त है, तो बनाई ले। हाँ, चला, ठीक बाटे वो, अउ गैसिये पे अब हमरे रहत में का हम दीदी लोग से काम करउबे अम्मा, तो हूँ गजब बाऊ। नाही, काम जिन कराऊ। हाँ, हाँ। मानत है 10-12 दिन से आई हईन, हाँ। लेकिन का भवा त ननद अहिन है, घर दुआरो नहु का है, आवई जाए रहई। तब का? कि नाई? और का? तब जात है अम्मा, बनाई लेबे। हाँ, जा। निमोना, भात, रोटी बनाई के खूब कोहड़ौरी ओहड़ौरी नाई दिहू। हाँ। हरियर धनिया उनिया पीस के नाई दिहू। हाँ, लहसुन के पाती पिछड़वा से ले लेते हाँ, लहसुन के पाती ले लिहू। कुल पीस के खूब बढ़िया बनाऊ। ठीक भूज उज के, हाँ। हमहू के अच्छा लागत है। रहई दे ना, उन्हें कहि देबे, अब हाँ, यही कोयरवा डाल दे ही। हाँ, कोयरवा कहि दू डाल दे। जाए दे, गोरू सोरू जान तू मर कहा हन, तू एहर जिन आवा करा। नाही है, ये बड़ा बड़ा रहा, उहे बीनत है। वैसे लियावत है, नाई देत हैं सब। ठीक बा दीदी, कहत है नहाए धोए के तैयार रह जाए। हाँ। अउ खाना बनाई दी, गरमे गरम खाई ले। गरमे गरम बनाई के दे दे। हाँ। जा तू खटिया बैठा अम्मा। हाँ, जात है हम खटिया बैठे। हाँ। मोटका के देखा, गैसे पे खाना बनात है, चूल्हा पे नाई बनाई सकतीन। बोलात है दीदी, देखाइत है। ए दीदी! का भा बहिनी है? आ देखा ताऊ, चूल्हा पे नाई बनाई सकती, गैसे पे बनवत हिन। ऐसी बनी चूल्हा पे बनावा करे, मोट के भैंस ऐसन का करी ही? तब कन आपन माई ऐसे हबई के अरे गैस भराई देही दन दन। नब चुका रहे तबो एके मंगाए देही बाटला। आज पतोहू उनकर गैसे बनाए ना, का करे चूल्हा बने करिया होइ जाए तब। हाँ, इनाई के चूल्हा बनाई तापी ऊपर गरम कइ दी पानी माई के नहाए बिदा। और का ना? रोटी ऊपर बनाई केतना सोन सोन रोटी होत है। खूब बढ़िया से बनत है चूल्हा पे। तब का ना? खूब खइही, आपन सेकबो करिही। हाँ। झूठा गैस माई भराई देत है ने। हम त अपने ससुरे में चूल्हे पे बनाई थे, हमार सास नाई भरावत गैस। हमहू चूल्हा बनाई थे, धुआं लागत का करी, तबो बनवत रही थे। तब का ना, का हो, जवानी भर ऐसे रही ही, करिया न होई कभऊ। अत बहरे निकरी, घाम होत करिए थोबे करही। हाँ। जना बहरे कभऊ निकरबे न करही। काजू बादाम मंगाई देही, खाई बिदा खा खा, मोट का होई जा। निकिल बहिनी, एक बात कही, माई काजुए त भौजइये के देत है। हाँ, हमने के नाई देत है। और का करे, हमें सक देही। हाँ, कही कि तू सभी का करबू खाई के, तोहरे सबके दम बा है, उ त बस फूली बा है मोट के, ओकरे कुछ दम नाई बा। अब हाँ उठाई के पटक दे हमें सबके। हे बहिनिया, लागत हमसे उनकर बिटिया नाई है क्या, उहई है क्या? लागत त बा, चल माई से पूछी। चला पूछा। अरे बिटियवन, बहुत नीक लागत हौ, इधर पतोहिया के हमरे धोती पहिरे हौ। हाँ माई। हाँ। माई तोका जलन होत का? नाही बिटिया, काहे के जलन होए, ऐसन पतोह बाटे तोहे सबके सजाई देत है, बजाई देत है, साड़ी ओथा कुल दे देत ही, देखत हौ कैसन नीक लागत जात हौ। हे माई, हाँ? गैसिया रहे दे, ओकर भराई के ना चूल्हा बनवाई ने। केथा बदे? इतना बेटवा हमार कमात बा भाई तोहार, तब गैसिया न भराई देबे त हमार पतोह ओथा पे बनाई चूल्हा पे। तब का न गोबर सोबर इतना गांजा बा, अपन पाथा कराई। गोबर पाथे बदे हमार पतोह आई बे, तू सभी आई हो पाथी देत जा दुनो जनी मिलके। का माई हमसे पाथब का? ले, का भय? अपने उहू करी, इहू करी। ए, करबू न का करबू, आई हऊ नैहरे, नैहरे में नाई मनई करत। हाँ। चूल्हा पे कह दो करे भौजी खाना बनावा करे। नाई, चूल्हा पे न बनाई हमार। तो का करे, हम सब ऊपरिये पाथी। ए, कौड़ा सौड़ा बारे बदे, और केथा बदे? पत्तिन न कौड़ा बारे बिदा, जड़ाए उनके कि हमरे? अच्छा, तू जात हऊ का आज? नाही, काहे करे हम जाई? कैसन का करे जाई? जाबू ना अपने घर दुआरे? ज्यादा नाई खाई जौन बोलत हू। ज्यादा नाई खाई। हे माई रे, ओनही पैदा के रहे का भौजइये के? हाँ, भौजइये के पैदा किहे रहे। हमें से कचड़ा में से उठा के ले आई रहू हाँ, का? तोही सबके कचड़ा में से ले आई रहे। तबई हमें नाई मनतू। हाँ, ओनही के बिटिया है न। ओनही पिरान रहिन बहुत। पिरान नाई रहिन। हाँ, बेटउआ पिरान रहत, पतोहियो पिरात हिन। जहाँ से यहीं तहाँ से। तो का करे ते काजू बादाम मंगावत हन कभी दा, हमें सबके नाई देते पतिल पतिल हई। काजू बादाम ओकरे दम नाई बाटई। अरे। ओकरे दम नाई बे, तोहरे सबके दम बाटई, अपन छटक छटक करत जा, धरत जा। उ अपन अब है चले लागत है, लड़बड़ात रहत, ओके काजू बादाम ले जाइत है, ढेर ढेर धई देइत है, अपन खाए पिए, अपन तगड़ी होई। हे माई। ललचावत हिन। ललचावत। हे माई, हमहू काजू ये देते न, हमहू से खाई, हम बहनिये दुनो मिली। नाही, तोहे सबके न देबे। का करबू, हमरे सब बदे बटबई नाही किया। नाही, तोहे सब बदे थोड़ो लियाई। हमें सब थोड़ी न देबू। तोहार सबके सास देई उहाँ। और यहाँ हम देबै अपने पतोहू के। हाँ, दे तू ने। हाँ। देखी तो केतना दे तू। मरे के दइये ना, ना आए पानी पियावे, हम ही सभे आइब रोवई गावई। अरे राम रे, उतनी दूर से आई ही ये रोवत गावत, पानी पियाई, तब से तू दुई दाई, चार दाई पियाई दिए। हे बहिनी, पतोहिया। ढेर बोलत हइन माई, देखत है। तो ककरे लंदन कई दू बिया हमने का। तब का? लंदन न करी ती, इही करी ती। इही करी ती। हाँ, इही दरई करती, भाग भाग आऊ तू। हमरे पतोहू से लड़ाई करे बेटी। रोज छाती पर करे धधोरा पीट तू। हाँ, मजक जनी रहत हिन, एक एक महीना आई आई रहत हिन नैहरे। नैहरे एक एक महीना रहत ही, 10-15 दिन मनई के रहब भारी होइ जात है। हाँ, उ तो पता चलत है। जाता ही है खाना पीना खाई। हाँ, जा, खाना जाते पीना। खाना खाई, हाँ, जा। खाना पीना खाई। जा, निमोना भात बनाए होए, पतोहिया दे, खाई ले जाऊ दुनो जनी। जा। हाँ, तोहू जा, ओनहू जा। जा, खाई दे, खाई खाई अपन गोबर पाथि ना आऊ। दुनो जनी मिल के। गोबर ना पाथब। काहे के ना पथबू? का करी भौजइये? हाँ, खाई बदे तू छड़ के गऊ है। तोहू ओनहू, अब गोबरवा के पाथे? के पाथे? हमार पतोह पाथे? कहत रहन तोहे सबके का करे काजू बादाम दे, उन्हें खियावत हइन, उनके नाई दम बहाई जाना। अरे त इतना मोट कहेन, काम धंधा करे पातर होइ जइहीं, कौन जरूरत बा काजू खाए के? तब का ना, हम सबे मोटाते नाई है। हम सब पातर पातर रही ने। हाँ। का करबू माई, उन्हन के मानबे करत लागत, उन्हन उनकर बिटिया हइन, हम सब बटबे नाई की। कहत हइन कि तोहे सबके का करे देई, तोहे सबके कचड़ा में से उठाए है, वही के पैदा करे है। त हमें से कचड़ा में उठाए रहीन, उनका बहुत मानत जात हन, कहत हन जा गोबर पाथी न वे, हमार पतोह न पाथे। हाँ, और कितना गांजा बा, कैसे पाथब हम सभे? हम त गोबर छुइत नाई, गन्हात है। यह घरे में हमार सबका त इज्जत ही नाई बा। उहौ दीदी, हमार त थोर थार बा, तोर उहौ नाई। अच्छा, बोलाओ, खनवा ले आई। ए भौजी, खनवा दा। ए भौजी! हमें लागत सोई गइन का, बनई ओनई के। हाँ, देखात नाई है न, खाना उना बनई के लागत खाई सोई गइन। अबे बर्तनों सर्तनों न माजे होई ही। नाही माजे होई ही, तोहरी के नइये नाई है बैठी रहत। गैसो वैसो नाई पोछे न, हमें लागत फुहर हइन का। हाँ, सही बात। इन्हें गैस वैस पोछ देब, हाँ, केहू आई जाए मेर मेहमान तब। चल माई से कही। माई से का कहबू? खनवा तो नाई देतीन, पूछबो न करी। बा माई से जाबू कहबू न, कही जा तू सा निकल ला। हाँ, सही कहत है, चल एक बार कहि देई। चला कहि देई। अम्मा हो। हाँ। हम खनवा बनई ले है, तोप ओप के धई दे, हम कहे दीदी के दई दे, वो सब देखानी ना आई। कतौ गई हुई ही चौड़रा मारई। कहो, कब का बोलावत आई, भौजी, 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 खाना दे, खाना ना, हम सबे ना खाब का, बहिर हउ का, सुनात नाई बा? अरे दीदी, चला दई दे ना, हे अम्मा, जाई खनवा दे आई, तब बार बान्ही। नाही, तू बरवा बान्हा हमार, वो सभी जइही ले लेही, उनका सबका नाई घर दुआर है, निकाल के नाई खाई सकत है नी। अब आ ढेर ले ले, तू घर चल लही, कहीं इतना सब्जी ले ले, इतना चावल ले ले। कैसन ढेर के ले लेबू, पेटवे भरे के लेबू, कोई ढेर के ले लेबू, अरे सबके। दीदी, खूब मजे के बनाए है, दोहराए तेहराए खात जा। खाना पीना में हमरे हियाँ कबहूँ कमी नाई होत है। तब बतावा, पतोह हमारे इतना खाना बनाई के धई देत है, कमे नाई होत है। जा, जा, अपन ले ले खात जा। हम सबे भैंस आई ने, मजे खाबै। हाँ, भैंस त हबै के हो। नान नान रहे कहत रहो। का कहू है? कहत हई भैंस त हबई की। भैंस हई हमने? हाँ। देखत तो पतोहिए नाहीं हो भैंस? नाही, हमार पतोहिए, कैसन भैंस कहत हो हमारे पतोहिए के? देखत हो कितना मोटाइन है। मोटाइन है, तोहू मोटाई जा। उनका त काजू खियावत, हमें काहे नहीं खियावत, हमें से के? का दीदी, तू सबे कैसे बोलत हो? ऐसे ही खियाऊ। तोहई सब बिना हम जीव दे रहत हो, तू सबे हमेशा कर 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 करत रहत हो। तो खाना मांगे काहे नाहीं दू? अबई अम्मा कहत रहिन, कह दे उपरी ओ सबे लेहे आवे, हम गए लइके आए, उपरी लकड़ी रख देहे संझा के चूल्हा बारे बिदा। हाँ। और ओकरे बाद तब तोहई सबके कहे नाहीं, अम्मा कहिन को नहीं कह दे लेहे आवे, लेकिन हम कहई नाहीं गए, और तब तू सभी हमहिन के डांटत डपटत हू। माई ऐसे हबे करी रे, नान नान रहे, कहत रहे ना, "आओ बिट्टी खाना दे जा", गए रहे खेले, तबो कहा, "आओ बिट्टी खाना दे", पकड़ के लेके आवे। पहिले बहुत मानत रहिन न, अब का करे मानिही? अब जेकरे बेटवा पतोह होई गए न, तो बिटियन के कदर नाहीं करत है। हाँ। हाँ। होई गई है न एक जनी। हाँ। तबई। तब का, तब नाई रहिन है, तो भले तोहार सबके सुपारस करत रहे। हे दीदी, चल ना मजे मजे लइके खराब कइ देवा जाए। हाँ, चला। जाते हमने लइके कैसन खराब कइ देबू? का? कैसन खराब कइ देबू? जवन खवाई थोर थोर ले जाऊ, अपन खाई ले जाऊ। हम इसी से जितना खवाई उतना खाब। हाँ, जा। खाए, जितना खवाए उतना खइहीं। खात जइहीं पेटवई भर की और कुछ खइहीं? हाँ, पता ना पेटवई भर खइहीं कि और खइहीं। अम्मा, और कुछ लगाउबू? नाही, और कुछ ना लगाओ। देखी तोहार नहा वहा बढ़ा होई, द काट देई। नाही, नहा तो नाही बढ़ावा। दे काख देखी बढ़ा होई त काट कूट देई। जाई का दीदी उदी खनवा दई देई? जाए दे, तू ले लेइहीं दीदी उदी। बाटिन अपने घरे दुआरे बाटिन, अपन ले जाए, उनकर सबका नाई हउवई। लजाए चाहे हमें तो ऐसे लजाथिन। हाँ। पूछर नैहरे माई हऊ, हाँ। जवन मन होई तवन ले ले और खा। का ले ले, खात जा, पियत जा। और भौजी के घरी दे तो हैं। अरे अम्मा, काजू बादाम खात रहे सुबेरवा ना, हाँ। हम कहे, "दीदी लेबू?" कथन, "ले ले तोहइन खाए के मोटा।" तब का? हमार माई जवन पगलान बा खियावत तोहइन। देबै जिन हाथी करा हो। करा। देबै जिन करा अब करा। अम्मा खात रह, आई जाथिन, देख लेथिन त अच्छा नाई लागत। अब हम ना पूछब त कहीं पूछतो नाई है। तब? तब आपन करमवा करे जाए, ओ सबे चाहे जवन सोचे। हाँ, सोचे उ कहे। जाए दे। जब ले त ले, नहीं त देबै जिन करा करा। और तू अम्मा इतना हमार सुनत हू, इतना ध्यान देत हू ना, उन्हीं सबे किहे बतिये पचत नाई। हाँ, जलन होता। हाँ। जलन होत बाटे। रान परोसी त जरता ही रहन, हाँ। घर के मनई जरई लागन। तब का? एकवा देखी अम्मा। सोचत रहे इतनी टाइम रच के पोहा ओहा बनाई दी, चाहे घुघरी बनाई दे, हाँ। खाई ले जाई। हाँ। अब निमोना चावल बा, पहिले खा जाए तब निमोना ना। चावल खाई दे। हाँ। नहीं खात खात और बौराई जाई, और यहीं रहै लगी तब। जाए दे, रहै दे, बिटिया बिटिया रहिन, नैहरे आवत हिन, सबके अच्छा लागत है अच्छा अम्मा। लागत है, सही बात है, लेकिन सुतारे से रहै तब। सुतारे रहै, अपन खाए पिए, नहीं मोटकी भैंसिया होता, पतोहू क हमरे कहीं त हमें अच्छा लागे। जाए दे अम्मा, मोट है त कहत हइन त का भवा? मोट हऊ। उनकरे कहे से का होई जाए? मोट हऊ, खियाए पियाए है, तब मोटानी हऊ, कैसे मोटानी हऊ? हाँ, उनहु के सास ससुर त बाटेन, खियौतेन काहे न? ऐसे अम्मा परोसिया क अम्मा आए रहिन बराइन, हाँ। कहत रहिन कि का हो, एकदम ढेला हो जात हू है, अच्छा। ऐसे हो जाबू त लड़किया बच्चा तोहरे न होइही, हाँ। एस फैली जात हू है। बोलत रहिन, हम कहे, अब हमार अम्मा खियावत पियावत हइन है, मोटात ही, ते में तोहार का जाता? कहत हइन, आए रहू, देखइ आए रहे त जवन पातर क सी केस रहू, करिया काबर क, अउ अब देखा कितनी चिकनान हू, काजू बादाम खाई खाई। त का करबू, बरैनी त और जरत रहत है। हाँ, बहुतै जरत हिन। मनावत जाथिन। तब का, आन के बिटिया पतोह देख के ऐसे ही जरत हिन। उनके अपने बिटिया पतोह कैसे खियावत होइहीं? जब हमरे के देख अपना के त ताला ऐंठे रहत हिन। तब का? सोचत हिन ऐसे तो हूँ करे रहा। हाँ, अरे, कुली चीज में ताला ऐंठे रहत हिन। तब। नाही पतोहियन बतावत हिन। हाँ, हम ना ऐंठब ना, तू खा पिए, अपन ऐश से रहा। अरे अम्मा, हमरे तोहरे यह का जरूरी ताला ऐंठे के? और का? अब इहो नाई तोहरे चार ठे पतोह बाई, अकेले। अकेले बाटू। तब? अकेले बेटवा बा, अकेले पतोह बा, अपन खाए पिए दहारे, हाँ। अपन रहई, हमहू खियावई पियावई, खातिर ननद आई है, उनहू सबे प्यार से रहई घरे दुआरे। और का? कवन तकलीफ? भगवान देहे हैं त दे लेम ना अखरत। तब? तब का? भगवान लेकिन देहे हैं जान तहु रान परोसी केहू क होते ना। नाही, रान परोसी केहू क नाही हाँ, होते। जरते रहत जरते रहत हैं। तब तौनो बरइनु न त और जना सोलगत रहा। हाँ, वो तो बहुत है। हाँ, वो तो सोचत हिन हम ऐठे रहित है और हमरी के ना ये रहे, पतोहियन का ऐठे रहे त नगद रहे। और तू नगद से रखत हू हमई न, उनकर पतोहियन झगड़ा करत हिन। अच्छा। कहीं हाँ उनकर देखा, उनकर देखा, विनोद के माई कितने बढ़िया से रखत हिन, ऐसे सब कहत हिन। अरे हमरी के न्याय होइ जाए केहू, हाँ? उनकर पतोहिया भले कहई, लेकिन बरइनु कभौ न खोल देही। हाँ, हे अम्मा, हलई हिम धरा बा चबिये तोहरे ओथवा कपटिया के। अच्छे। हाँ, लेहे रहा। जानत हऊ घरे में कइयो जनी हन, केहू एहर ओहर कइ देत, हमार नाम आए। चला, बढ़िया बात है। चला जाई, देखी दीदी उदी खात जा, दे दे, जा। पानी ओनी, अचार जा, दे दे के हम धरे रहब, जब चली जात जइही ने, तब तोहई देब। नाही, लेहे रहा अम्मा। अरे नाही, तू लेहे रहा, कुल तोहई देखत ताकत हऊ, तो का लेहे रहब हम? पतोहू हऊ हमार, इहौ नाही कि दूसर केहू हऊ, बेगाना। पतोहुन के माने चाहे कि। बहुत नीक सब्जी बनी है न दीदी? हाँ बहिनिया। एमा तो नूने नहीं जनाता। सब्जी तीतई नहीं ने। हाँ, केथला बनाए है निमोना, ई निमोना कहा है? पानी घोरे हैं इन्हें। हाँ, खा। ते का करे इतना ले लेते? थोड़े त ले, ई मजे थोड़े ले है। हाँ, भात चाप के खाए लेबू नीक होए, तो अगझई लगबू, कहबू ढेर होई गवा। नीक बना रहे ना ते खाए ले है त का फायदा, खाए के उहाँ अगझ देबू। बहनिए खाए दे, समझे? तै तो अपने खात चली जाता है और दूसरे खाए नहीं देता है। हाँ, नीक ना आवे तबो तो चापे जाता हूँ। अब बहनिए ढेर बोलबे ना, खाबो न करब, चली जाब उठ के। अच्छा, खाई ले। अपन खाता है, दूसरे खाऊ नहीं देता है। दीदी, और कुछ लेहे आई? हाँ, लेहे आवा, पानी घोर के लेहे आवा। ई कौनो निमोना बनाए हऊ? नून जनाते ना बना, रचको तीत बा। ऊ अम्मा के मुँहे में छाला पड़ गवा ना, त इही के नाते कहिन है नमक और मरचा कम डालू, तबई हम कम डाले हई। इहो सब्जी तीत नाई ना। उ तीत होए, उ त अलग से बनाए रहे, ओमे नमक उमक भले होए। हाँ, उ त देखाता है। निमोनवा से खा न दीदी, एक निमोनवा में बोर बोर के खा जौन ले हऊ। सही त बा। हाँ, तू ऐसे बनउबे करथू ना, न नमक ना आवत हो, न मरचा, तबे तोहे नीक लागता। देख बहिनी, हमार बुराई करता है तैं। दीदी, आपस में तू सब का करे लड़त हू? एक्कै लगे बैठ के जिन खावा करा। जा सही मार के खा। लड़ाई लागत हू। तबे कहे, हमें दे दे छते पे खाई ले और ये नहीं खाई, नहीं तो नाई दहू है। और कुछ ले आई दीदी? नहीं, इतना बहुत बाई है। चला ठीक बा, खाई ले जा। आई गया नो नहु जाई, तोहरे भैया को खाना दे देई। हे दीदी रे, अब हम भैया से चला जाए, बतावा जाए। हाँ बहिनी, सही कहत है, खाना केथऊ लाए नाई बनाए हैं। हाँ। अब भैया खाई के जान जुड़ाई जाई, खाए को नहू। हाँ, जौन माई कहत रही ना, उहो कहा जाए कि जान भैया हमने के सुनाई। हाँ, सुनबे करिही। हाँ। हे बहिनी, अरे बताई, अलग अलग खाओ करते, झगड़ा करते हमसे। अरे तई खुदे झगड़ाऊ है। का कहे है? कुछ नहीं। कहाँ हम झगड़ा करे है? अपने झगड़ा करता है। दीदी रे, तोर ससुरे में ठिकाने नहीं लागत रहा, तबे त आई है नैहरे में खूंटा गाड़े है। हे बहिनी, अरे तहु ताही नैहरे में खूंटा गाड़े है। हाँ, तबे तऊ ने। तोका बना बनान मिले जात, खाए जात है, काम धंधा करते नाई। नहीं, नाई क्या रीत? तू का करत हू? तू लड़ी ढकेलत हू का? तोसे बोलब बेकार बा है। तोरे संगे कबो खाई ने। ए बहिनी, तई चली जो अपने घरे। काहे बहिनी, हम चली जाए, तई चली जाए, तोर ढेर जरूरत बा। हाँ, हमरे बहुत लड़के बच्चा हैं जना। हमार त एक बा बड़ी बा, तोरे त नान नान हैं, रोवत होई तोरे बदे। तोका बिदा रोवत होई, हमार नाई रोतेन, हमरे बिदा रह लेथेन उन्ने। हम जात हई छते पे ही अपन खा। यो झार के चली गई बहिनिया हमार। कहाँ गऊ हो? तै खाना उना लियाइबू? ला। दे। आज बड़ा नगद निमोना बनाए हो। कहत रहे थोड़ा नमक कम डाले है, काहे के कि अम्मा के छाला भवा बा ना, और मिर्चो कम डाले है, थोड़ा मैनेज कैली है। चल, कौनो दिक्कत ना। तू खाना खाऊ? हम अबई ना खाबई, अबई बड़वारे ना खान, तब से हमइन खाई लेई। ले। देखत है बहनिया, कैसे भैया अपने मेहरी खियावत खाना। हाँ बहनिया, सही कहत है। अरे तू खा सैया। ला एक कवर ला। बहुत नगद बनाए हऊ। जनात बाटे नून, तबउ छनछनात जात रहन कि नून नाई ने, ई नाई ने, ऊ नाई ने। थोड़ा हल्का ही तो बाटे। देखा कैसे खात हईन। चापर चापर, और इतना बड़ा बड़ा कवर खात हईन। इतना बड़ा तो मुँह ना बन कर। हाँ, हमार भैया ना, वो मेहर बसा हवई है। और का करबे करही, मेहर बसा त हबई केहन। और ई नाई बोलत हन कि तीत नाई बरज का नून नाई जनाता। हमने खुदे कुकुर है जौन आए के बैठी है, ये जात रहे कंप्लेन करे और उन गपर गपर खाए जाता है। कितना जल्दी जल्दी खात हन देखा। हाँ, जना आँखी देखिन नाई है। उनका देख के तो हमरे जरन होता है, खात हईन इतना। हाँ बहिनिया। और एक तो मोट कहे ना और मोटा जही, भैया खुदई नाई समझत। हे बहिनी यार, हम झूठा ही आ गया, ऐसे बनी अपने घरे दुआरे रहे हो, सही रहता है। हाँ, हमहू आज पछतात है, कनी काहे हमने यही रहत ही। चल देखा जाए। हाँ, चला देखा जाए। हे सैया, तू खाई ले, हम जाई पानी लेहे आई। जा ले आवा। एनहु से भी खड़ी होई के कन्नी के कब से बुद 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 करे हैं इन्हें। खाना बहुत बढ़िया बा। खा, हम लइके आवत ही। भैया, तोका नून ऊन नाई कम लागता? नून ऊन छोड़ बहिनिया, तोन्हन अबे गए नाई। कई दिना से आए की रोटी तोरत है, हम तो सोची चली गई होबे। इहे मैया कहता है और इहे तहू कहता है। अरे कितना दिना रुकबे अबे ताई? हम तो ड्यूटी चला जाइत है, हम तो सोची तोन्हन कहिए चली गई होबे। हाँ, काहे के भैया नून ऊन कम नाई बे? अरे कितना नगद सब्जी बाटे, तोन्हन भाते से खाए रहे का? नाही। ए भैया, एमे नूनो ही नाई जना, न तीते बे। अरे इतनी बढ़िया निमोना बनी बा, तनन कहत है कि तीते नाई बे, नूनो नाई बे। हाँ। खैर छोड़, खिचड़ी नियरान बाटे, चली जा अपने अपने घरे, नहीं खिचड़ियो न मिल पाए। काहे चली जाई? अरे जब यहीं रहबू त कथा खिचड़ी लेबू, जब वहीं रहबू तब न पहुँचाउब। नाही, जैसे कल खिचड़ी है, आज चली जाबे तब आए पहुँचाई दे खिचड़ी। तब थोड़ी खिचड़ी मिले, जब ऐसी बढ़िया तोन्हन यहीं रहते, हमें पहुँचावे के झंझट न रहत। अरे बाप रे बाप, अपने घरे न जाबे त एकर मतलब हमें खिचड़ी न मिले? चली जात ही, जौने बोरा के बोरा लाई मिले, ढुंढा मिले, चूरा मिले और लेड़ुआ मिले, चिक्की मिले, गोभी मिले, आलू मिले। एक त गोभी आलू कितना महंगा बा, छिम्मी आए, बहुत चीज आए। चली जात हई ससुरे, ओइसे ही घरे में हमारी इज्जत ना बा, कुल इज्जत हमार भौजैया लूट लेहे बा। का तई बहिनिया बुदबुदात है कब्बे के? तई जानते नाई भैया, हम तो बचपने से बुदबुदात रही थे। ए भैया रे, चल हमें छोड़ी आओ। हम काहे छोड़ी आई? अपने अपने भतारे के बोलाई ला, जातू काहे न? अच्छा दे 500 रुपये, चली जाई। हम काहे 500 रुपये दे? उहाँ जाके माई से मांगा। ए भैया, पैसो दे तबे न जाबे। माई से बतियाए का रहू तो माई से जाए के मांगे। हम जाता ही अपने ड्यूटी। बहिनी के पैसा न देबे? हमें बहिन का दे दे हैं? माई ऐसे हमने से जरत रहा था तो माई का दे पैसा? और तू जाबा ड्यूटी, ड्यूटी से आउबा, मेहरे गाड़ी के पीछे पीछे लगा रहबा। ढेर जिन बोलू, बताई देता है, और जाए कोई चली जा, तबे माई खिचड़ी गठिया के दे, यहीं रहबू त के था खिचड़ी। बहनिए तई रहे, हम जात ही। नहीं बहनिए, मऊ चलबे अपने घरे। अरे रहे दे तू ना, हमार दो दो ठो लड़का बच्चा है न, उन्हें खइही लाई ढूंढा मिले, जानत हो ना हमार सास मिर्चू कही है नाई बनवत। तब का तोर बहनिए लड़के बड़वार हन, तई रहे दे, भला एक खिचड़ी हमार बच जाए। हाँ, तब हमें खूब लाद के दे है। घंटा लाद के दे है, जितना हिस्सा होए उतना मिले। ए भैया, मऊ जब अपने घरे बताई देता ही। तब जो दुनू मिला तैयार हो, हट भाग। हम तोका बोरा भेज देबे बड़वार। हम तोका भी ना ठेला कई देता ही एक छोटका, वही चली जो। अच्छा जात है, दे भैया 500 रुपया। माई से मांग ले रे। माई तो और ना दे, मिर्चू का है। हम कही देता ही, जो तुरंत जो। ठीक बा भैया। हाँ। तुरंत सब के निकल जो। मेहरी के देबा ना। यही रोटी जिन तोर, चली जो कहत है, नहीं तो लाई चूरा गट्टा तोर यहीं धरा धरा रह जाए। चला आजे जात है निक क करिया करिया साड़ी मिल गई, एकदम सितारा भरा बा। और भौजी के एक साड़ी रोज पहनत रहे, उहउ लइ लिहे है, ई है। मरे साड़ी होइ गवा मजे का। माई, ए माई। का है? जात ही अपने ससुरे। कैसन बहुत जल्दी तैयार होइ गऊ? तुहू कहत हऊ गोबर पाथ दा, भैया कहत चली जो ससुरे अपने, ककरे इहाँ रहत है। अच्छा, गोबर पाथे के मारा। हमहू जात ही अपने घरे। कैसन दोनों जनी तैयार होइ गए साथ ही? और का नहीं, हम का करबै? तू तो रहवैया रहू ना। हम ना रहब गोबर ओबर पाथे बदे। ए दीदी, तई रहे दे, खिचड़ी उचड़ी लइके खुद तब जाए। अच्छा, जइये तू सोचत हऊ तोहे मिल जाए खिचड़ी। का भा दीदी, कैसन झोला लइ लइ सजी हऊ तू सभी? तो का करी? का करी मतलब का भा? हमार भाई कहत चली जो तो घरे, ककरे आई है, एक महीना से ही रहत है। भौजी, एक महीना होइ गया हमें सबके आए। नाही, अबे 2 दिन कम रहा, रह ले हो तू। झूठा ही जात हऊ दीदी, हमें अच्छा नाही लागत है तू सभी जात हऊ। का कौनो कमी कइ देहे का हम? भाई हमार कह देस कि रोज रोज तोने रहत है, रोटी तोड़त है बैठ के, तो का हमने न जाई? यही के इज्जत होत है, यही रहाई। हम ना रह पाई, हम जाब अपने घरे दुआरे। पहिले हमार थोड़ थोड़ होत रहा, अब तो उहउ नाहीं होत है। भैया फूकई लाए होई जहान है। कहो अम्मा, दीदी लोगे जात हइन, रोक ले ना। रहत जा, जिन जात जा, एकाक महीना रह तब जाऊ। हाँ, गोबर पाथे बिना तोहार रही। ए, खिचड़िया बीत जाए दे। नाही, हम खिचड़ी फिचड़ी न बिताई देबे, हम जात ही, खिचड़ी हमार पहुँचवाई दहु। का हम यही चबाई लाई डुंडा, हमार बेटवन उपास आई परा रहा है। हमार बुढ़िया जानत हो ना, मिर्ची कही हम ना बनाए कुछ। और दीदी सड़िया? का भा, और एको साड़ी देबू का ऐसे? नाही, जैसे रोज हम पहिनत रहे, पुरान रही, उतार देत जा तू। नाही, हमें ये अच्छी लागत, हम जाइब इहे पहिन के। हम सोचे रहे नया देबै, चला इही में खुश हऊ तू सभी, त कौनो बात नाही। नीक बा, ये पहिन चली जात है। अच्छा, दई देना, देवैया होता। जाए द, बक्सा खोले के पड़े, टाइम लग जाए, तू सब जल्दी में बाऊ। जाए दे पतोहू, जाए दे। जाए दिहे पहिर के अपन जाए दे, पुरान धुरान। करे माई त राजी होई गई, जाए दा, हमने सोचे नाटक करी रच रोच। नाटक करबू, जब तैयार बाटू तो जा, चली जा। अच्छा भौजी, 1 घंटा और रुक जात है, जौन खाना बचब उहो खाई लेता है और धोतियो दई दे। खनवा में तो नून नाई जनात रहा ना दीदी। अरे ऊपर से नाई खाई लेब ने। का बहिनी, अबे कथा नून नाई जनात, तीतौ नाई ने, अबे कथा ऊपर से नून डाल खाई लेबै, ललचाई ने का? संझा होता जात जा, 6 बजे के बाद गाड़ी नाई मिलतई दीदी। अच्छा दई दे, दई दे, जब पैसा कुछ लेहे जाई अपन। हाँ, पैसो दे देते माई त निकई रहते। हाँ भैया, कैश 500 रुपये जो दुन्नू मिल मांग ले माई से। 500 रुपया भाई छुट्टा ना आइबा। अच्छा, उहे दे देना 500 कहे से। नाही तो 500 के छुट्टा थोड़े का, 3-3, 4-4 हजार का होगा। दे दे, हमने रास्ता में छुट्टा कराई लेबै। नाही ने, ना देबै, जा अपने बड़वार नोट बे, तनी बड़ी नोट। हाँ, बड़ी बड़ी नोट बाटे, उ छुट्टा ना होई। कौने जमाना के नोट रखे हाथ गऊ? पुराने जमाना के नोट है। भौजी, तही दे देना, भैया कमाता है, नया नोट आए। मलकिन अम्मा है नहीं घरे का, हम मलकिन नाई यही। चाबी ओबी कुल उन्हीं के तिजोरी कपाटी कुलिक दे है। भैया फूके आए रहा, चला गवा है। ए, हमरे मनसेधू कैसे जिन कहू फूके ले आए, तापे ले आए। चला जात ही। और दीदी रे, तई कहाँ हमरे संग जाता है? नाही, अपने घरे जाम ना, बूढ़ी कैसे बनाए खाए, ओकर हाथ और टूटा। तू रुकी हो तू दीदी? हाँ। तोहई हम बनाइत खियाइत ना। नाही भौजी, हम ना रुकब, हम जात है अपने घरे। अच्छा, खिचड़ी के लालच के मारा तोहऊ जात हऊ का? हाँ, तू रुका, तबहू हम भेज देब खिचड़ी, काहे टेंशन लेत हऊ? जात ही हम। नाही बहिनी, संगे चलब ना। कैसे संगे जाबू? तोहार तो मछली शहर, हमार जौनपुर दाएं बाएं होई जाता ना। तो तू अपन और चली जा, हम अपन उधर चली जाबे। हाँ, बात सही कहत हईन, जात जा तब संग हई। चलो, गोड़ धर। अरे, हमार गोड़ जिन धरा, भौजाई यही। तू हमार धरे। तू छोट हऊ न दीदी, नहीं धइ लेइत। नमस्ते। जा। अरे बाप रे, ननद हई, केतना बड़ी होई, केतना छोट होई। ठीक बा, तबे त नमस्ते कइले, छोट हऊ तब। अब जा हे, देखा, ऐसे जाके दहिने मार के सीधा निकल जात जा। सड़िया न देबू एक? के बक्सा खोले, चला खिचड़िया में भेज देब ना। हाँ, खूब निक का साड़ी 2-3 हजार के। ए माई, तब मेकअप, भेज दे। मेकअप का सामान। चला। चला। जा, अपन अपन पैसा ले हो, चली जात जाऊ। बाय दीदी।